अभी मजा आएगा ना भिड़ू। लेकिन एक सेकंड। हट बे! कहाँ? कहाँ? अरे यार, बाबा यार। अरे बाबा! क्या बात है सर, क्या अरे यार, पगला ये बोला, ये है का तू? जितना खाए के रहा, उतना ही लेवा करा। पेटवा भर गया यार, काका, का करी? पेटवा भर गया ना भाई, मेवा की 20 टिकिए पाए होता, दोनों तक चाट गया था। ये हराम के पाए यार, ना? अरे यार, ये काहे कहा था काका? काका, जितना ली ली के रहा, उतना ही ये होते। का करी? ये मुस्कान का दागा, दुई कचौड़ी कट गया, हमारा नाक कट गया है। तो का करी बा? हाँ, तू तो लखे ना हो ना? पटीदार सारे हो गए थे। ऐसी बात ना है, का करी, पेटवे भर के का करा वो? पूरा खाओ का? बात तो सही है। पूरा खाओ का? उतना ही जगह करा जितना पेट में जगह रहा है। गलती होई ना, गलती होई, गलती सुधारा, आइंदा से चीज ध्यान दे। ठीक है, ठीक है। जितना खाए को उतना लेवा करा, ठीक है? चला खाएगा? खा दे, खा दे, जबरदस्ती नहीं करा, खा दे। कबो पर प्रयोजन की है, कबो ना कटाए है, कबो। हाँ, जेकरा खाली खाए जाना था, खाली खाए। खाए जान दे। कबो सत्यनारायण भगवान पूजा से 10-20 आदमी खियाए यहाँ, खियाए यहाँ। अरे यार, मतलब, खा दाल ये दूसरे पाए पे भाई दिया, जो ना छुपा फेंक ही जाता है इनमें। का करी, पेटवा भरी के। पेटवा भर के काहे ले है इतना? चला, अब खा लेते, हाँ, चला। पूरा खा लिया है का? ठीक है, थोड़ा जी, ठीक है। चला आगे और देखी। हाँ, महा उतना ही है यार, उसमें यार। ऐसा है। गजब बेइज्जती है।